चली ओका गोहराई ललुआ के, पता नहीं। ललुआ, ए ललुआ, चल ललुआ। हाँ भैया। का यार चिल्लात है? अरे चिल्लात है तो ओका कुछ पता बा? कौनो चीज ख्याल तो है नहीं। बेहनिया इतना लेके रास्ता में गिराए दे रहा है, ओका उठाए तो लेके आवत ही। ले अपन। उठाए लियाए के हुआँ जाए के बाद तो का घुघुरी लेके ले चला जा, पहुँचाया, नहीं बिटिया लखत होई। हम घुघुरी उघुरी पहुँचावे ना जाब, देखा जौन कहा के साफ बताई। काहे न जाबे? हम ना जाबे। ना जाही। ए ससुर का नाती कहीं ना जाब। ना जाही। ना जाही। जा जल्दी। जा तैयार होई के। एक्को रुपया देबे ना पैसा। कहबे जा चला जा, केथा चला जी, पैदल चला जी का? अरे ले ले कौनो साइकिल मार ले, ओकर बदलुआ के साइकिल ले ले। ए साइकिल से चला जा। हम ना जाब कुछ ले जाओ, जा। हम चलते ये रखाई ले, हम जाते खेले, जाते मैच देखे। बेहन हुआँ पहुँचाए के आ जल्दी से आवा, तैयार होई के तू जा। तोहका एक बार ने 50 बार बाबू बताए दिने कि हमहिन के ना चिल्लावा करा, तोहका कुछ करे के नहीं रहत, बस ये कहबे एका कइले, ओका कहे मनई लगवा के कराई ले, लेकिन हमका जौन है तू बार बार कहते ही रहत करावे के। ले हम अरे जाते, का करी, के का कही और के तोहरे ऊपर, जो बताए के। जा, जा पहुँचा के आ जल्दी से। या बेहन लिया के धई देते ही और जौन कम पाई घरे यहाँ उठाई लिया आया, लगावा जल्दी। और हम जाते ही दीदी के यहाँ घुघुरी ले जाए के है, ठीक है? हाँ, लगावा जल्दी। या बेहन रख दे लगाए के, और पानी सानी पी ले है अपन, हम जाते ही। अरे भाई, पहुँचाए यहाँ सब। पता नहीं कहाँ चला गया। अबे, दिखावा यहाँ ही भवा। यह बांधा तो बांधा था, जल्दी बांधा, देखी नहा धोए या तैयार है, अच्छा लागत है कि नहीं? हाँ, लागत तो है नंबर एक के हीरो। अरे, पूरा सियार लागत है कि चश्मा उश्मा लगा के जाबे। बहिनी अउरे जात है हुआँ, चश्मा लगा के चला। तू बाबू देख ले था तो बस चिल्लाए लग गया कि बस तई चश्मा करे ला। कम लगावा जात, चल, हाँ। अरे राम, गिर गए। कितना लादे हैं भरे हम। हाँ, कितना लादे हैं। बांध दे। वहीं बांधी, हम वहीं ले जाई। हाँ। बांधा। अबे तू सब करबे, करे के तोहे के पड़ी, हम ही करी चली। हम ना ले जाबो, जा फिर वही तू ही ले जाबे, यो बताई दे। अच्छा बाबू, पैसवा देबे? हाँ, हाँ, पैसवा देबे। द्या जल्दी, जल्दी द्या। जल्दी दे। हाँ, द्या पैसा। जल्दी द्या हमका पैसा। अब हम जात ही, अब बेहन में पहुँचाए दे, खेत लागत बा। ठीक है, द्या जल्दी पैसवा। अरे जल्दी देत ही जना, हाँ, ले, 500 बा। ई 500 बा? हाँ। ई 200-200 के नोट यह है, 120 के या। अरे चल, बहुत है, धर ले। इतना तो तेले भरे के होइ गया। अच्छा, चल, चल, ठीक। इतना तो खाए पिए के ले जा, इतना ही बचत बा। अरे चल, बहुत है, का करबे, पैसा ना है बाबू, मजबूर कर हम ना जाब, जा, जा, उनका हिसाब बताए, हम ना जाब। और दे। हाँ, खा के। अच्छा, अच्छा, जाते हैं, जाते हैं, जाते हैं, जाते हैं। हाँ, खा के। जा भाई। लगा हा, का बताई? लगा हा। जा तो हम अउबो न करब, जल्दी जा। हाल चाल सब ठीक ही है। अच्छा। और तई जल्दी आए, धान लागत है, मनई के भाई पैसा वैसा दे के, हुक व्यवस्था तोका करे के पड़ी। अच्छा। चला, बता दे। चला जाए, अब ऐसे निकलवा ले, हाँ। हाँ, हाँ, जा निकलवा। ए भाई, ए भाई, रुका, रुका, रुका। कहाँ ते है? हमरा खिदिरपुर गाँव जाए के रही भैया। खिदिरपुर केकरे खियाँ? अरे वो धनगु जाना? हाँ, हाँ। उन्हें धनगु खियाँ जाए के रही। हाँ, तो ऐसे चले जाना, आगे एक रास्ता मिली खड़ूजा, वही से कट गया है सीधा। अरे हम देखे नहीं है यार। अच्छा, पहली बार आए हैं का? हाँ यार भाई, आज पहली बार आवा है और रास्ता बदल गया है, अगर देखे तो चलते लिया चलते। चला हम देखे, छोड़ देते हैं फिर। चलो ठीक है। चलो ठीक, चला फिर हम आगे आगे चला, हम पीछे आओ। अच्छा, अरे यार आगे आगे तू चल, पीछे हम आगे, तू हो गया, हम देखे नहीं रास्ता। अरे चला हम बता देते हैं यार, चलिए फिर ना। हाँ चला चला चला, आगे आगे चला, बताओ। ए भैया रुका यार। हाँ? रुका रुका रुका, कहीं सामान वामान लगे तो चली यार भाई। ले ले फिर जल्दी टाइम ले, हाँ। हाँ जल्दी जल्दी। ठीक है। अरे हुआँ इतना चौराहा रहन, हुआँ से लेके चला होता, कहाँ हियाँ लेता है? अरे अब ले ले यार, उधर गए ना, बहुत भीड़ रहे, पानी बरसत रहा ना। अच्छा। हाँ। का ले गया यार? बच्चा हो, ये दे समोसा तो यार, दो ठो दे दे। अब एक खियासा सुरती दे दिया। देहा भैया, आसा सुरतिया दे। कहाँ भैया? हाँ। कुछ हमहू खिया हुआ है दा? हाँ यार भैया, तोरे खातिर ले ही ले। अच्छा, चलो ठीक है। ले अब भैया। रास्ता तो हमार पूरा कट जी। हाँ, चला बनावा, हमहू खा ले यार भाई। चला ठीक है, बनवाते हैं। चला फिर वहीं घरे बनाई दे। चला ठीक है। एक ऐसे रख दे यार, कहाँ रखी यार? अरे बांध ले। हाँ? रख दे इसने। चला ठीक है। चला वहीं तो हो। अरे राम रे, इतना गंदा बा। अरे, कहाँ गए सब? बेटे, कहाँ चला गए हैं? केहू देखातो नहीं यहाँ। जय राम भैया। जय राम बाबू। आओ, बढ़िया है। बढ़िया है यार, तोहरे ले आओ, कुर्सी उर्सी ले आवा। आवा जा, बैठा। बैठा। और बतावा, का हाल चाल है सब भैया? बढ़िया है भैया। कैसे आवागमन भवा? बस ऐसे जाऊ ना है, अब बाबू धान लागत रहा खेते में। अरे बाबू कहीं जा, चला जा, घूर पहुँचाई जाओ, देखी। नहीं भैया, तो धान इनका सीजन चल दिया यार। सब किया देखा था, हमरे किया था, हम लोग बस काल ही लगा के फुर्सत पाए। अच्छा, आया नहीं, कहे तो बाबू बता दो भैया। यार, काल है फुर्सत पाए, थका रहे, कैसे चला आई? ए, कहाँ गऊ यार, पनिया लेके आवा। अरे, लई आवा तो, हाँ। अरे, लई आवा तो पिया जल्दी पानी वानी। ले भैया, पानी ला, वानी पानी पिया पिया फिर। भैया। ले पानी पिए। अरे पिया, पिया। अरे पी ले। चला ठीक है, देता है तो कुछ खाई ले। आइ गए आराम से, रस्तवा दे, भूल तो नहीं गए रहे। रस्तवा का भटक वो गाँव चला गए रहे हैं। हाँ। तो एक मिले, मिले तो वहीं नीचे गए हैं। उन्हें बताएं कि ये कत्ती आके, अब हम नमो भूल गए रहे हैं। अरे जगनू वहन जात रहन अपने, जौन वहाँ घर नहीं है, जगनू। हाँ, हाँ। नहीं मिला रहन, नहीं निकल लिया गया। चला ठीक है, चला अब आराम से तो आई गए भाई। ऐसे रस्तवा है, ये तो थोड़े नहीं समझ थोड़े सी। अरे अब का करी भैया, जैसे है वैसे है ये है, वो में बारिश हो गया है, उरे खराब हो गया। अरे हम बच गए नहीं, दू जगह गिर जाए। नहीं, तोरे यहाँ एयरपोर्ट बना बाटे, तोरे यहाँ भी नरक बाटे। अरे पनिया बरस दे, यही बिना नरक ज्यादा हो गया। हाँ, तो हमरे भैया का हम लोग लिया पनिया अलग से छितराए हैं का? उहे पनिया तो यहाँ बरसा बाटे। पानी खेते में लगा रहे हैं, पानी टूटी रही होगी तो पूरा तोहरे कति आई है। पानी कहाँ बरसा था 4 दिन से? चला ठीक है, पीला पानी उनी, बाय तो गबई भैया जैसे तैसे। कबो जब आवा जा तो जनबो करी। 6 महीना साल भरे में आवा, जब से बियाह बा, ई दूसरी बार आए बाटा, एक बार बोलावे अपने बहिनी का रहा है, एक बार आ जाई रहा है। अरे तो का भवा, अब जेके जब टाइम मिली तब तो वही है। एको दिन व्यवहार रखे से काम चलत ठीक है, आए गए से व्यवहार होत है। अरे तो और सब तो आते ही रहा थी, अब वो नहीं, उनका टाइम नहीं रहा, नहीं आए पावत हैं, सब तो। चला ठीक है, हम चलत ही, हाँ। अरे भैया बैठा आज रहा आराम से, और यार का लिया बाटा भाई? अरे एक बोरी हमार खाली कई दे, हाँ। जौन लगे तो धई दे, धरा रही में देखिया खोला का अरे, हमार सार लिया है का, हमार देखे का नहीं है? अच्छा, लइ ला, देख ले। हाँ, तो रुका, देख ले तो बताई ना, का का बुढ़ऊ हमरे दिए हैं। लगत है माल बहुत जोरदार बाटे। कहो बोरवा का ई देखे बिना लिया यहाँ? हाँ, ई बोरवा देखे ही। अरे चला, एका बिछावे क होइ जाई ना, गोड़ ओड़ पोछे का। बड़ी अजीब बात यह है। चला, कौनो बात नहीं, बोरा माल ल लिया यहाँ, ठीक है, लेकिन एकरे अंदरवा तो माल चौचक होई ना। लागत है एमे माल ही माल बा पूरा। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? का भैया? हाँ। तोहरे लोग हियाँ यार गोहूँ, बजरी और चाउर और धान वान यहाँ सब चीज नहीं ले जाते का पहुँचा? नहीं भैया, हमरे हियाँ लेके जाए। तो भैया का हमरे घरे भूसी मंगवाए ने? एका मंगाए रहे, तोहको कही भी बासन मांजे भूसी लिया जा। नहीं सुनते तो हम फोने पे कहे कि अबकी भैया घुघुरी में हमका भूसी लेके आया। अरे यार, हम इतना खुशी भए देख के कि का कहा दिन आए होई, एक आध बोरिया गोहूँ हो लेके देखे, हमका उ लिया हो बा। हियाँ का पता है कि लिया के एक धाने का टूर लिया के दे देत बाटे। बासन माजे खातिर। तो हमरे घरे में बासन माजे कमी है? अब तू नहीं लिया रहा तो हम कहे लेहे आया, जब सुनबे नहीं करे। मतलब ई साल का घुघुरी तू हल्के में निपटाई ले जाती है। अब तोहरे न वजह से होता है ना, अगर सुन वजन है, देख, वजन है का, वजन करा। हो सकत निचवा ताई तू ही होबे करा, ऊपरा भूसा। ठीक है भाई, जौन तोरे हियाँ ये भूसी सूसी चलत हो, सब ठीक है बाटे। मारे हमरे बिस्कुट के पैसा जमा कर दिया, चलता ही अब। चला ठीक। चली बिट्टी, का कहा थे ना बे? हाँ, चला ठीक है भैया। चलत ही, जौन है फिर अपन का धराई दे, धराई दे। ठीक बा।